हे जांगर चोट्टऊ, कहाँ जात है हो? सुनो हो। का कही भइया, बिलार तो राह काट दिहिस है, का जानी काम पूरा हुई कि नाई हुई। अरे मोटका, जात रहेन सुखे के हियाँ, जात रहेन, बहुत दिन होइ गे मिला जुला नाहीं रहेन उनसे, ढेर दिन होइ गे कोनो बातचीत नाहीं भे, तो हम कहेन कि लाओ तनी भर मिल आई। नाही, नाही, सुखे के हियाँ ना जाओ तू, जाने सुखे के हियाँ कोनो जरूरी काम नाही बाय, हम जानित हन तू कहाँ जात हो। और सुनो, ऐसन करो कि चल के खेतवा में आलू आलू बोआए लियो, आलू बोआए दियो, धनिया, मिर्च, मुरई, पालक बोए दीन जाए। सुखे के हियाँ ना जाओ, सुखे आपन मटर बोए है, कुछ ना कुछ काम करते होइहैं बेचारे, दिन भर फुर्सत थोड़े पावत है, आपन काम करत होइहैं कि तोहर काम करे अइहैं। अरे मोटका, तू बात नाहीं समझत हई। हम सुखे के हियाँ वही खरती तो जात रहेन कि चले हमार अलुइया बोआए लिए और झिनका ललका सब जनी का गोहराए लाई, जानियो। चल के हमार अलुइया जल्दी जल्दी सब जने बोआए लिए। मने तू सबका कर्जा खवाए हो, कर्जा खवाए हो, तोहर काम करे। केतना काम जाए के तू उनके लोगों के कइ आवत हो, हमें बताओ तनी भर, केतना काम उनके जाए के निपटाए आवत हो, जौन तोहर आए के करवावे? तुहे नाही करे के चाही, नौटंकी ना करो, इज्जत से फरुआ उठाओ, चल के नाली खींच दियो, जाने, चल के आलू बोआ दियो। अरे अच्छा मोटका, तू याद देवायु हमें, ललका झिनका बोलाए लियत बाटेन, जाए के सबका गोहराए लियत हन और लइके चलित हन, अलुइया अलुइया बोआए देबे। वही खरती तो जाते रहेन तो तू राही में टोक दिहू, जायु नाही पाएन। और तू अच्छा याद देवाई, तू तो हमें सुखवे खाली गोहरावे जात रहेन, लेकिन तू अच्छा याद देवाए दिहू, ललका झिनका गोहराए लियत हन और तू रहबू, हम रहबे, सुखे रहिए, सब जने मिलके जल्दी जल्दी हम नाली खींच देबे और ओमा आलू बैठाए उठे। हे बड़के पापा, 10 ठो रुपया हमें दे देते हो। बहुत सही टाइम पे आए हो छगन, 10 रुपया मांगे, बहुत सही टाइम पे आए हो, एका जान लियो तू। तो चलो, हम तो तुहें 10 रुपया दे देबे। चलो फरुआ उठाओ, चलो हमार आलू बोआए लियो। जब बोआए उठे तो ओकरे बाद हम तुहें 10 ठो रुपया दे देबे। ओ देखो, काम करे के रहा, काम करके रुपया लिए के रहा तो तोहरन घर रहा। नाही तो खैरात के बांटे के रहा तो तुहिन रहे एक ठू, गौवा में बहुत लड़के बाटे, उन्हों के दे दियब हम। अच्छा तो बड़के पापा, 10 रुपया देबो कि नाही देबो? नाही तो उ बतिया कह दियब हम, कह दी, मुंह खुल जाए अब्बे हमार। कौन बात रहा रे छगनवा, कौन बात रहा? बताओ तू, 20 रुपया हमसे ले लियो, लेकिन ई बताओ कौन बात रहा? देखो छगन, अगर कोनो उल्टा सीधा बात कहो तो जाने रहो, 20 रुपया ले लियो तू, लेकिन बतिया बदल दियो जान्यो, बात न बतायो कोनो, जाने रहो, नाही तो जौन तुहें 10-20 रुपया दियत हन ना, कुछ दियब उयब नाही, एका जान लियो तू। कुल्फी उल्फी जौन खवाइत हन ना तुहें, कुल तोहार हुक्का पानी बंद कइ दियब करेठवा, जो तू बताए हुए कोनो बात, बतिया बदल दियो। बताओ छगन, कौन बात रहा, तू बताए दियो आज। बड़की मम्मी, 20 रुपया दियो तो बताई। लियो 20 रुपया, अब बताओ जल्दी कौन बात रहा, कौन ऐसन बात रहा, बताओ जल्दी। बड़की मम्मी, चौराहा पर हम सुनेन कि बड़के पापा जौन है ना, बहुत बढ़िया गाना गावत रहे, बहुत बढ़िया। चार पांच जने से मिले हैं तो वही सब बताए लागे। हमसे रहिस नाही वे तो हम कहेन जाइत हन बड़की मम्मी से अब्बे बताओ कुल बात। लाओ, लाओ तू हमार 20 रुपया वापस दियो, हमें तू सिखाओ ना। अब बताए तो दिहे हन बड़की मम्मी कि यह बात रहा, अब तू ना सुना हो तो पैसवा थोड़े वापस करबे। अब तू ना सुने हो तो एमा हमार कौन गलती है? ई ना कही कि हम नाही सुने हन। अब हमरे लगे जौन बात रहा, उ बात बताए दिहन। बहुत सही करेठवा, बहुत सही। कोनो राज के बात खोले ना बादी मा, नाही तो जौन 10 रुपया मिलत है, कुल बंद होई जाई। अब बड़के पापा, 10 रुपया दियो तुहूँ, दे दियो, नाही तो मुँह खुलिन जाए, एका तू जान लियो। ले करेठवा, ई मुठवा में धरे हैं, चुप्पे में लइ लियो, कहूँ जान न पावे मोटकी, लइ लियो धीरे से, लेकिन कहूँ ई बात खोलियो ना, ई बात न बतायो, यही के नाते दीत हैं, जाने रहो। लाओ, लाओ, जल्दी दियो। का रे छगनवा, अब तो सारे तू 20 रुपया लइ लियो अपने बड़की मम्मी से। जब 20 रुपया तू लइ लियो तो चल हमार अलुइया बोआए लियो। ओहो बड़के पापा, हमार मूड़ बहुत तेज दर्द करत बा। ठीक है भइया, तोहार मूड़ जब पिरात बा तो तू जाओ घरे सो, फुलगेना अकेले बोइहैं और काव करिहैं। हम रहबे, झिनका रहिहैं, सुखे रहिहैं, ललका रहिहैं और फुलगेना रहिहैं, तो तोहार तो मूड़ ऊड़ पिरात बा, तो तू जाओ आराम से घरे सो, ठीक बा, जाओ। आए, का कहे फुलगेना आई है? तब तो चलो हम तोहार अलुइया बोआ दियब। तब तो जल्दी चलो बड़के पापा अब। करेठवा नहीं के, दुनिया में एक ठो तुहिन होशियार नाही हो, अंगनुआ होशियार है। हम जानत रहेन कि तू कौन बात कहे पे चलबो। तुहिन अपने आप का चालाक समझत है, हम तोहार बाप होई। बेटा, ऐसन तू हमें चूतिया नाही बनाए पइबो। अब चलबो तू दौड़त दौड़त हमरे साथे। चलो बड़के पापा, चलो जल्दी तो बोआई दी, जल्दी तो चलो। अरे बड़की दीदी, अबहीं तोहरे लोग घरही में है दादा, इतना जून होई गए, हम तोहरे खेतवा से लौट आएन, अबहीं तोहरे लोग हियाँ घरही में का जानी का करत हो। चलो बड़की दीदी, जल्दी अलुइया बोआए ओआए के काम खतम करो, हमरो काम बा बहुत। अरे हाँ बहिनी ललका, यह तो हमहू सोचत रहेन कि झिनको आइ जाए, छगन होई गए, सुखे आइ जइहें और फुलगेना आइ जाए, सब जने मिलके बोआए लिया जाए जल्दी जल्दी। अरे बड़की दीदी, तनी जल्दी जल्दी बो। का करी बहिनी, निहुरे निहुरे गोड़ पिराए लागत है। अरे ए फुलगेना, फुलगेना हो, तनी लंबा लंबा फरक फानो, जल्दी जल्दी बो, देर होत बा, जल्दी चलो घरे। फुलगेना, तू यहीं बोआई, जाई ना हियाँ से, यहीं बोआई तू। अरे भौजी, अंगनू भैया तो बैठा है पीछे आराम से। अरे सुखे भैया, वे खेतवा में आइ गए, ये बहुत बड़ी बात है, जाने, नाही तो रहिए में कहूँ बेहोश होई के गिर पड़े होते। का रे सारे सुखवा, हमार बैठब तुहका देख नाहीं जात है? अरे नाही अंगनू भैया, रात होत बा, हम कहेन जल्दी जल्दी बोआए लेबो तो निकर चला जाए घरे जल्दी। फुलगेना, एक बात कही तुहें, हम बहुत मोहाइत हन, एका तू जान लियो, हम आइत ना बड़के पापा का आलू बोआए, हम आइत नाही, लेकिन हम तोहरे नाते आए हैं आलू बोआए इनके। हमरे नाते का आए हो बोआए? कहूँ हमार अलुआ खेतवा बोआए जात बाय का? अरे कहबू तो तोहरो अलुइया बोआए देबे, एमा कौन बड़ी बात बाय? अच्छा धीरे बोलो जानियो, धीरे बोलो, तोहार मम्मी हमरे पिछुए बाटिन। हो तो तू अभी नाही जानियो, सब हाँ हाँ भर दिए है। जब पापा के बताएन तो कहिन ठीक बाय, सब जानत बाय। तो सबके हाँ हाँ करे से का होत है बताओ, हम थोड़को हाँ कहे बाटेन? अरे बाप रे बाप, ई का होई गे, तू काहे नाही हाँ हाँ कहियो? हाँ, हम तो हाँ हाँ भर ली और तोहरे नियहित हमहू भीख मंगाई करी, 10 रुपया मांगी सबसे। अरे नाही फुलगेना, हमहिन 20 रुपया मांग लिया करबे, का करे तू मांगे जाबो? अच्छा, कुल मिलाई जुलाई के तुहें पैसा मांगेन का है, कमाए के नाही है? कमाए के तो बहुत रुपया कमाए लेबे, गौवा में बहुत जन के बात जानी थन, जैसे कहबे कि तोहार बात जानी थन, तेही रुपया दे दिए हमें, कौन बात बा? अच्छा, मेहनत कइके तू न कमायो, ये कुल कइके तू कमायो पैसा। हाँ, मेहनत न कर्यो, हमें ऐसन आदमी से बियाह नाही करे के, जाओ। अरे मोरी मैया हो, देखत हो भैया लोग, एमा कम मेहनत लागत है? सबके बात जाने खातिर कान दिन भर टेक रहत है, एमा कम मेहनत लागत बा? ए छगनवा, जल्दी बोआ, बात ना करो। नाही नाही, एक बात तू बताओ, हमरे चार पाँच ठो सहेली बाटिन और हमसे पूछ लिहे तोहार मर्द काव करत है, तो काव कहि दिया, ब्लैकमेल कइके कमात है? हाँ, मेहनत कइके पैसा नाही कमात है। अच्छा, अब समझ में आइ गई कि तोहार कहे के ई मतलब बा कि बुद्धि हम ना लगाई। अब चली हम कुल जगह ही जांगर खर्च करी रुपया कमाए खातिर। ए छगनुआ, कब से देखित बाटन कि तू बैठा वहीं बतकही करत है, एक पैसा काम नाही करत है हो। तो मने तुहिन कौन लड़िया चलावत बाटे हो? हे छगनुआ, हे तू बहुत जबान लड़ावत है हो। जबान नाही लड़ाई थन बड़की मम्मी, बात लड़ाई थन। नाही नाही, बात ना लड़ाओ, जल्दी से काम निपटाए लियो, भाग चला जाए घरे। नाही नाही, हमें ऐसे मनई से बियाह नाही करे के जे सबका ब्लैकमेल कइके पैसा कमाए और जबान लड़ावे सबसे। हमें तुमसे बियाह नाही करे के छगन। एह मेर ना कहा फुलगेना, देखो हम तोहरे खातिर आए हन बड़के पापा के आलू बोआवे, नाही तो हम ना आई। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।